अच्छे टाइम पर हम लोग मतलब दरवाजा बंद कर आए रहन। हाँ। अब अम्मा का आवे के बेरी होइ गए है। अम्मा के टाइम होइ गया है, हाँ। और अगर जान जाती तो हाथ तो हमारे लोगों के काटिन देती, कहीं ना तो सही करती, जौन कहती वो कर देती ना। हाँ, मगर एक बात है कि बूढ़ा इतनी देर भई गई, अबहीं आई नहीं, का करे लागी बाजार में? पता नहीं। कौनो मिल गा का इनका? अम्मा, कोई मिल गा हो सखा। आगे, आगे का अम्मा? हाँ, आओ, बैठो, बैठो, बैठो। ले अम्मा, बैठो। ले। कुछ लाई का अम्मा? अम्मा, बतासा नहीं लाई? बतासा लान किचन में रखा है, जाके खाओ जाओ। अच्छा, बैठो, पानी ले। हाँ, जाओ। अरे, अम्मा का लाई है? अरे अम्मा, कुछ कपड़े वपड़े हैं बच्चन के। अच्छा, आज अम्मा कपड़ा लाए हैं बच्चन खातिर। हाँ, जाओ। छोटका, पानी दे दियो अम्मा। लाई। छोटका, पानी ले आओ। बड़ी फिकर बाढ़ी है आजकल। पता नहीं का कर रही रहा है इतनी देर से। बड़ी समझ में नहीं आवत, जौन कह के गन ना है, पता नहीं खोलिन तो नहीं, नहीं लोग। अम्मा। हाँ। ले पानी पियो। आज अम्मा बाजार बड़ी देर लाग गया तुमका। और देर लग का, भीड़ रही है बहुत, इसलिए देर लग गई। अच्छा। या बताओ, जौन करके हम गए ना है, कह के गए ना। अरे अम्मा, वो कान खोल के सुने रहन भैया, वो अपन हाथ कटवाई, हम लोग कुछ नहीं करें, अपन काम करके बैठ जाएंगे कमरा में यहाँ। नहीं, नहीं, हमका शक हो रहा है। अम्मा, हाँ। वो बतासा कहाँ से लाई है? पानी नहीं अच्छा होता। पानी तो छोड़ा छोटका, वो जैसे जहाँ निकालन अतने सीले हैं, उनमें जहाँ पर करने वाले कुछ है नहीं हमें। हाँ, पता नहीं कहाँ से ले, बेमन लाई रह जनो। अरे बेमन नहीं लाना, वही जौन है मुत्तनू डॉक्टर हैं। हाँ, हाँ, उन्हीं के सामने एक ठैया वो है, ठेला खड़ा रहा। गुप्ता, हाँ। गुप्ता वाले। अरे वही कुत्ता, कुत्ता। अरे गुप्ता अम्मा, कुत्ता नहीं, हाँ। गुप्ता चाट। अरे वही कुत्ता, गुप्ता, कुत्ता। कुत्ता चाट, तबे तो सीधे है कुत्ता चाट, कुत्ता चाट। कुत्ता चाट तो नहीं ली, हाँ, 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 आपका लगता है कि कुत्ता चाट को से लाए तो चाटी ले। अरे, हम नाम वाम नहीं जाने थे, वहीं से लाए हैं। अच्छा। नहीं, नहीं, हम कहे आज बहुत दिन के बाद कहूँ। अच्छा, ये बताओ पहले। हाँ। जौन हम बताए के गन ना है, ओका किहो तो नहीं ना तुम लोग? अरे अम्मा, कान पकड़। नहीं, नहीं, भैया, हमका भरोसा नहीं। हमसे तो भैया ना हो पाई, हम लोग नहीं गए। हमका भरोसा इतना काम है घर में कि छुट्टी नहीं मिलत है। हमका भरोसा नहीं है तुम लोगन के ऊपर। भरोसा अम्मा, सही बात है, हम लोग कुछ नहीं करो। हाँ, भरोसा तो करें का परी अम्मा। भरोसा नहीं। चलो छोटका, इनकी तो बातें हैं, बच्चे काम पानी पी ले, मैं फिर खाना लाई दे। हाँ, हाँ, जाओ। चलो वैसे, ये तो बातें करा करती। कुछ भरोसा नहीं है तुम लोगन का। हमार चाबी धरी रही, धई के गन ना, हम भूल गए ना, पता नहीं। छोटका, जल्दी जल्दी खाना बना लो। जल्दी छील लियो भाई मटर। बूढ़ा तो आज बाजारे सब आई है, कन्नूने में तो सड़े बड़े। कहन बतासा ले, वो बतासा नहीं, नहीं का सोचे ना बतासा खइबे, स्वाद बदल जाई। पता नहीं कहाँ से ले आई। सस्ते उस्ते मध्य दे से। कहूँ कहीं 10 रुपया, 20 बहुरिया ने तो खवावा खली है, चली। अपना नहीं खाया ही नहीं है। हाँ, मगर एक बात है छोटका, देर में आई तो अच्छा भवा, अच्छा भवा। हम लोगन के पता नहीं चली बात ही। हाँ, अरे हम तो यहाँ जरा कि कहूँ शक ना हो जाए। कहूँ जो पता चल गए छोटका। तो एको करम रख ले ना। भैया, पता नहीं छोटका, अगर कहूँ सही हो तो फिर हम लोग का हुई? सही बात। अब जौन काम होइगा वो तो होइगा। अब का करा जाए? का करा जाए, हम लोगों के बुद्धि लेकिन जीजी, अरे नहीं भैया, गलती से ना, हम लोग बतला ना, कोई ना कहे। कोई ना कहा, कोई सपने में नाम ली। हाथ कट गई है, बूढ़ा काट लें तो कैसे काम करें? हाथ कट लिया है कि का ना का कर डाले हम अपन काम से। जल्दी चलो, आज तहरी बना लो, आज दुनिया का झमेला ना बना। और दाल चावल ना बना। हाँ, दाल चावल बना ली, तहरी बना ली। बूढ़ा तो सबका जो बतावे के नहीं। अच्छा, यह इनके लोगन के ओरहा मीटिंग बनाई है दोनों देवरानी जेठानी। हैं? अब इनका हम बताए थे कस के। अब सास का भूत किस तरीके से हुआ था, अब हम इनका लोगन का दिखाई थे, अब इनका मजा चिखाई थे। देखो का बताई थे, का करी थी इनके साथ में, और हमरी सास हमरे साथे का करती है, पता नहीं। ठीक। ए बड़को। हाँ माँ। अरे, आज माँ सब डंडोरा भई। अरे माँ। एक बार हमारे सास भी है, हमका सताई ना। सताई ना? हाँ, तब से जो है, वही बार जो है कस के दर्द भरा है, वही चीज जो है आज हमका महसूस हो रहा है। तुम लोग कुछ कारनामा किहो है। आजे अम्मा पिरात है कि पहले पिरात? नहीं, पहले कबो नहीं पिरात। तुम कुछ कारनामा किहो है तुम दोनों लोग। नहीं अम्मा, हम लोग कुछ नहीं करे हैं। नहीं, कुछ किहो है। नहीं, नहीं अम्मा, हम लोग कुछ किहो है। तुम अरे अम्मा, दोनों लोग शांत हो जाओ, शांत हो जाओ अम्मा। का शांत हो जाई? अरे बैठो अम्मा, शांत हो जाओ। ना, अब कुछ ला, हम तेल वेल लगा दे। ना, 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 ना। इनका तेल को लगाई, हम तो भैया तेल ना लगाई। कुछ जो है तुम लोग कारनामा किहो है। छोटको, ए छोटको, तुम लोग का जल्दी आओ बच्ची, यहाँ जल्दी। अब तुमका लोगन का हम अरे अम्मा, शांत हो जाओ, शांत हो जाओ। शांति से रहने नहीं देंगे तुमको। हाँ जीजी, का होगा? शांति से रहने नहीं देंगे तुमको लोगन को। अरे, कहाँ कर रहे हैं? हाँ। और जो है, तुम लोग जौन है ना, कुछ गड़बड़ किहो है। अम्मा, ए अम्मा, का होइगा है? हाँ, अम्मा, कहाँ अम्मा? तुम आई हो अम्मा, अम्मा? तुम? हम तुम्हारी अम्मा की सास अही, तुम्हारी सास की सास अही। जी, समझ में आवा? फिर अम्मा कहाँ चली गई? अम्मा कहाँ गई? अम्मा कहाँ है? मुझे का पता है अम्मा कहाँ है? कहाँ है अम्मा? बुलाओ। अरे अम्मा, बैठो हो। बुलाओ। बैठ जाओ। बैठो हो, बैठो अम्मा। अरे अम्मा, दूरी बुलाओ अम्मा। चढ़ी जाए। बुलाओ अम्मा। अरे अम्मा, जीजी, भागो, भागो। बुलाओ। दिखाई थे तुमका लोगन का। पानी लेके आई है। ए, बड़का, ओ बड़का, ओ बड़का, ओ बड़का, बड़का, ओ बड़का। सुनाई नहीं पड़ता है तुमका लोगन का? हैं? हाँ, अरे अम्मा, हाँ। सुनाई देते हैं, अम्मा। खाना ला रहे, ला रहे। अरे अम्मा, जो रोटी सेक ले, रोटी सेक के ला रहे। अरे अम्मा, थोड़ी देर बैठ जाओ। बस, बस, ला रहे, ला रहे, ला रहे, ला रहे। जल्दी करो। जी, अब हमका गड़बड़ होइ गया है। अपने हाथन से अपने पैरन पर कुल्हाड़ी मार। दीदी, तवा रख, दीदी, तवा रख, तवा रख। या, खाली ला रोटी दे रखी है थोड़ी, नहीं दे दे। जल्दी लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। अम्मा, चलो, अम्मा, चलो, अम्मा, चलो। बैठो, बैठो। चलो, चलो, अम्मा, बैठो। अरे, अरे, अम्मा, बैठो, चले, बैठो, चले, अम्मा, बैठो। अरे, अम्मा, बैठो, चले, ला, ला, ला। हाँ, हाँ, चलो, चलो, आराम से खायो। जल्दी लाओ, जल्दी लाओ। हाँ। ये अम्मा। खाओ। और ले जा। अरे, तुम खाओ, हम और ला। जब का होई? ले जाओ अपना खाना, ले जाओ। हमारा पेट में हमको चाहिए अब अच्छा से अच्छा खाना हमको चाहिए। 100 रोटी तो अम्मा खा ली, अब कितनी रोटी खइबो? 100 रोटी खा लिया, हमारे पेट में अभी भी नहीं असर पहुंचा। अच्छा से अच्छा बना के लेके आओ, पनीर वनीर बना लो। दीदी ने? हाँ दीदी। अरे छोटका, पूछो ना। हाँ। 100 रोटी ज्यादा खा रही हो भाई, उनका पेट नहीं अरे हम तो साका साथ थक गए, दीदी ले जाओ रोटी और ले जाओ। जल्दी आओ। इनके ये तवा घुसेड़ दे मुंह में, जब घुसेड़ दे तवा, खाली चल जाए चपा से। हाँ, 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 मैं कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। अम्मा। क्या बोली हो? अम्मा, रोटी तो मेरी खातिर सेक रहा है। अरे छोटका, भागो यहाँ से। अरे छोड़ा। अभी हम बता रहे हैं, रुक जाओ, रुक जाओ, अभी बता रहे हैं, अभी बता रहे हैं, रुको, रुको। दीदी, बच, हमारे जगह हम बच गए, छोटका, अरे दादा, अरे अम्मा, छोड़ दो अम्मा। अरे सासू माँ की अम्मा, छोड़ दियो। सासू माँ की, इससे अच्छा तो हमारे ना मारा है। इनके झटैया, झटैया, झटैया पकड़ो। अरे बाप रे। अरे, अरे दादा। अरे, अरे छोड़ा छोटका। तुमरे क्या हो गई? दरवाजा न खोले। आई कैसे बच के निकल? अम्मा, खाना लाओ, जाइए खाना। अरे अम्मा, अम्मा, अरे अम्मा, खाना ले तुम्हारे खातिर। कुकर पर चावल और पतली रोटी और सब्जी। अरे शांत हो जाओ बूढ़ा। अरे बूढ़ा शांत हो जाओ। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। जीजी, इनका कुछ दियो। भगवान, अरे अब बूढ़ा नहीं, बूढ़ा को अंदर तो ये घुस गए, अब का गए। इनकी, हमरी सास की सास तो बड़ी बेढब है भैया। सबे कहती रहे, सबे कहती रहे, ना खा लो, ना खा लो। हमहिन पंचे अपने हाथी भर लेना। अरे, जय हनुमान, जय हनुमान। अरे हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। अरे अम्मा, रोटी बन गई, अम्मा, रोटी ले जा। अम्मा, रोटी बन गई, रोटी, रोटी बन गई, अम्मा। अम्मा, रोटी बन गई है। हाँ, हाँ, खा ले, अम्मा, रोटी खा ले। अरे, छोटका, रोटी, रोटी। जी, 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 एक काम है। दरवाजा बंद कर। नहीं रहा। अब कौन काम बतावे का करी, काम अब इनका कब तक झेला जाए, कोई उपाय करा जाए। जी। हाँ। हमका लागत गूगल से पूछा जाए। हाँ, पहले इनका तो संभारा जाए, अब कोनो काम ना बता दिए। हाँ। बड़को, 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 बड़को। हाँ, अम्मा। तेल लेके आओ। तेल का करियो, अम्मा? हमें पैर पर लगाओ। पैर पर लगाओ जल्दी से। हाँ, तुमको हम आज बताते हैं। जल्दी करो। जल्दी। तुम आगे चलो। हाँ, बच्ची हर चीज में हमरे आगे करतू हवे। तेल लगाओ। अम्मा, हम लगाई कि छोटका लगावे? दोनों लोग लगाओ। चलो, दोनों लोग। देखो, बूढ़ा का ना करो। बूढ़ा कपड़ा लिए गए हैं, बाबा बढ़िया से जंजाल लिए गए। जल्दी करो। बहुत कॉमेडी करते हो तुम लोग, बहुत कॉमेडी। ऐसे, ऐसे। तो कैसे लगाई? अपनी सास के ऐसे लगाइत रहे। ऐसे लगाती हो? अम्मा, अम्मा के ऐसे लगाइत रहे। अरे भगवान, अरे अम्मा, अम्मा, अम्मा के हम ऐसे लगाइत रहे। अम्मा के ऐसे लगाइत रहे। ऐसे लगात रहे, तुम्हारा मजा है एकदम। छक्का। ऐसे लगावा था, ऐसे, ऐसे। अरे अम्मा, अम्मा, ला तेल, तेल, ला तेल वही दे। अरे अम्मा, अम्मा, शांत हो जा, शर्मा लगा दे, शांत हो जा, अम्मा। शर्मा लगा दे, अम्मा, शर्मा। शांति में शर्मा लगा दे। अरे, अपनी सास की सास सो जाए। अम्मा, सो जा, सो जा, सो जा, अम्मा, सो जा। अरे बाप रे, बाप रे, ये शांत नहीं है, ये मेरे सास से ज्यादा डेंजर है। अरे, तो ये छोटे, छोटे, ये अम्मा मार रही हो तो रखी, क्यों सेवा करी तुम्हारी? तेल लगा, तेल लगा, सुधा। ला, तेल लगा दे, तेल लगा दे। ला, मूड़े में लगा दे, तुम्हारे मूड़े में। छटको। अरे, जी, हम हनुमान चालीसा का हाँ, कहो, कहो, छोटका नहीं, हमका मारी जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। ही आही। अरे छोटका, जी। हमार लोग के कसरत भैया कर दीन। अति रोटी खाइन, ऊपर 100 रोटी खाए गए, कढ़ैया भर सब्जी खाए गए, और कुकर भर चावल खाए गए। का हुआ? अम्मा, हाँ। अम्मा, तुम कहाँ, का होई करा तुमरे? हमरे का होई करा है? कुछ नहीं हुआ। अच्छी हो? हाँ, अच्छी है। अच्छा, तो ठीक है, तो अच्छी है। कह रहा तेल लगा दो, तेल लाए रहे तुम्हें लगावे खातिर। कब लाई रहा तेल ओल? कह रहा लगा दियो। तो कह रहा। अम्मा के कह रहा हम। हम नहीं कहन। अच्छा। अच्छा, अम्मा थे, हम बच्चे अपने मन से कहने लगा दे, अम्मा नहीं लगा। लागत है हनुमान जी का भूल गई हैं। कहो अबे थोड़ी देर में फिर ना हो, ये सब बढ़िया, चलो थोड़ी देर निकल चली। निकल चलो। हाँ। अम्मा बैठो, आराम करो। हाँ, आराम करो तुम, हाँ। आराम करो तुम। थोड़ा आराम करी हम लोग। नहीं, आज बच्ची सब करम करा दी हमार लोग की। कमर बहुत टूट गए। अरे दादा। कमर उमर टूट गए। अब मजा, बहुत कमरा का सोचत रही कि का में बंद है, जल्दी से खोली, देखी ओमा खजाना तो नहीं रखे है बूढ़ा। मजा चिखा दिया थोड़ा बहुत, अब कसर रह गया, धीरे धीरे बताइबे तुमका हम दुइ जनिन का, खूब बताइब।